देखत हऊ बहिनी, कौनो भतार काटी हमार पत्ता गोभी उखाड़ लइ गए? कवन उखाड़िस है, कवन उखाड़िस है, ओका भगवती माई लूट के लइके चली जाए। देखत हऊ बहिनी, एतना महंग बेरन बिकात है, और कैसो कैसो हम लड़ झगड़ के बहिनी बेरन मंगाइत है गोभी ओभी के, और बहिनी ओका लाइ के अपने खेत में बहिनी गोड़ डारित है, और गोड़ के बहिनी और अपने बैठाइत है बहिनी, और अपने निराई, और अपने सींची, अपने बहिनी खाद पात डारी कि सीजन में होइ जाए सब्जी खाए बिधा, खरीदे के ना पड़े, मोल ना लिए के पड़े। अब बहिनी पैसा तो अजूर भय बा, का करबे करी? देखत हऊ बहिनी, भतार काटिन के, इनके जुरत नाय सोझे खाए का। आवे, उखाड़ के लइके चली जात ही, भरी लियत ही, उनका दादा बाबा बैठाए हैं। तो बहिनी चोट्टिन, ऐसे बहिनी चोट्टिन परी है हमरे गौवा मा कि कहबे काव करी। आज अगर कौनो भतार काटी मिल जाती ना, ना उनका हम दागी देइत, तो हमारा नाव मोटका जिज्जी नाय का जान ला। और देखा इनके सब का, एतनी लोला चप्पई भई हैं सब जनी, दावा का धरी भई हैं बहिनी। बतावा, एक मरी मर हम बोई बैठाई, सींची पाती, निराई गोड़ी, और उखाड़ उखाड़ लइ जाए, लइ जाए, भकोस लेती जइहैं सब। अरे तो घरे कुछ जुरत नाय, लुलुआत झुझुआत रहत ही सब जनी। देखि ला बहिनी, देखि ला, उहे सोझे सोझे बहिनी दुई फूल छूटि गए बाटे। हमका मालूम चल गया कि कौनो भतार काटी हमार गोभिया उखाड़ लइ गए। देखत हऊ बहिनी, कहूँ सरसों फेंके के जगह नाय रही बहिनी। ये सब बढ़िया हमार गोभी जौन बाटे कसी रही बहिनी बंधा, जानू। और लेकिन देखि ला केतना बिड़ा कई डारे हैं ये भतरा काटिन लोग आइ के हमार गोभिया। अरे बहिनी मारी चिक्कन कई दी खेतवा हमारा पूरा। हाँ? का होइ गे बड़की जिज्जी, काहे एतना क्रोधानी हऊ तू? देखती ना हऊ, देखाई नाय पड़त बा तोहरे? पूरा हमार ओतना बढ़िया गोभी लागी रही है, सोचे रहे ना कि बाजारी में लइ जाए के बेचब, दुई पैसा के आमदनी होए, जब कौनो बाहरी कमाई धमाई नाय ना तब। देखत हऊ भतरा काटिन के, कैसे हमार गोभिया कुल नोच लइ गई, उखाड़ लइ गई, भरी लीही कुल। हाँ हो जिज्जी बहिनी, सही कहती हऊ। मुला बड़की जिज्जी ई कहत हई, कवन भतार काटी उखाड़ी तार गोभिया? जो जान पाए होइत ना कवन भतार काटी उखाड़िस है, तो पकड़ के यहीं खोद के गाड़ दे होइत, तोप दे होइत ओका भतार काटी का। अरे गाँव में चोट्टिन के कमी बा? चोट्टिन चोट्टा पूरा खानदान परा है, अपने तो कुछ जुरत आटत है, एक्को कोहा बा नाय कि बोए बैठाई लिए, और एक्को कोहा रहबो करे उहो ना बोइहे बैठइहे, पैसा नहीं आटे का बोइहे बैठइहे। दूसर के अपन गाड़ी रगड़ रगड़ मेहनत मजदूरी कइ के अपन गोड़े जोते बैठावे, लावे, खरीदे, बजावे, तो आए के फूंक के लइके चल जइहे। बने बने कढ़ाई में छौंक छौंक अपने बापे पूते भाई का मांस काट काट खाई ले जइहे कुल। तो उ ठीक बा सबका ना, अब मोलवा आने जइहे तो पैसा दिए के पड़े, ऐसे बढ़िया फ्री फंड में मिल जात है, आके खेते में से उखाड़ के लइ जाए के डाल लिए के देखो ना पाए। कौनो दिन, कौनो दिन ललका कहत हई ना, अगर हम पकड़ पाइत तो ना यही बोटी बोटी बाली डाली, जैसे हमार गोभी बाली काट के खाती हैं भतार काटिन लोग है, तो हमारा नाम मोटका जिज्जी ना एका जान ला। अब बहिनी, हम तो सोचन बूढ़ा हमरे कहीं कि जा तू पत्ता गोभिया उखाड़ लऊ तू, और जौन बाटे चार ठी लइ जाए के बेच ले तो बजरिया में है, कुछ पैसा मिल जात है, और दुई ठी बनाए डर तू सही ना बहिनी। और पकौड़ी हम आयन खेते की चली देखी तो बहिनी देखत यही दुई फूल, एक फूल देखा यहर परावा, एक फूल वहर परावा, और देखत तो हमार चुरकी बहिनी सोटा होइ गए, खून हमार जर के जान ला कोयला होइ गए। हाँ? आए हमार बड़की जिज्जी, इतनी भारी चट्टई के अपने गाँव में करत है? और क्या करे, उहे चटकिलिया होए भतार काटी, उहे चट्टिन, बज्ज चट्टिन बा, बज्ज चट्टिन। अरे आज का ना है पैदाइशी चट्टिन हुए, वो पैदा भय रही चट्टई में। हाँ? उनके भतार काटो के मारा, हमरे खेत में एक तिरिन कुछ बचे नाय पावत, ना लहसुन बचे, ना धनिया बचे, ना टमाटर समाटर बचे, ना गोभी मटर बचे, एक तिरिन नाय बचे पावत। ओ भतार काटो लइ जाए, लइ जाए, खाए खाए धमधूसर बनी है दूसरे कमाही पे। जब कहियो पकड़ पाई तो उनका पकड़ के मुरियर देई तो उनका मुर्गा ऐसे ही। हाँ बहिनी, बड़की जिज्जी से कैसे बताई कि बड़की जिज्जी हमहिन उखाड़ के लइ गए रहे तोहरे मका चार फूल। पर बड़की जिज्जी जान पाई गई है, भद्दरा उतार देई है। लावा चटकिलिया हमहू लगाई गई। बड़की जिज्जी के बुद्धि तो बान है, जितना कहब उतना करिहे वह। देखत हऊ बहिनी, एक एक पेड़ केतना मेहनत से हम बहिनी करिहाई से बैठ नाय पाइत सोझे, लेकिन कैसो कैसो बहिनी घुस के घुस के हम बैठाए हैं, एतना मेहनत कई कई के। यही दुपहरिया मर गए बैठावत बैठावत, एक बून पानी ना एक बून चाह, जानो सारा दिन ही हम बाझी रहत रहे, और तवन लइ जाए लइ जाए कुल डाल देती अपने आती में। तो नाय सोचत जाती, तंचो शर्म हया नाय नाय इनके सबके, बेहया बेशरम होई गए हैं कुल। जे बैठाए बा उ देखे तो काउ कहे, क्या का लागे? मनई से नाय, कम से कम भगवान से तो डेरा। मनई नाय देखत बा, भगवान तो देखत है सबके। अलई जात बड़की जिज्जी, काहे एतना गरियावत हऊ? बोली ना ललका, बताई दिया था, हमार रोवे सुलगत बाटे देखी के जानू। अब जो आज केहू मिल जाए ना, तो ओका ना यही बंदूक से दाग देहन, तो कुछ भयन ना। एक एक रुपया लड़ी झगड़ के कैसे कद्दू के बप्पा से ले आई थे, ओका हमार आत्मा ही जानत है। उनका भतार काटो कैसे का मालूम चले कि कैसे आवत है। एक चवन्नी ताई हमका बलवा करे के पथे ना, हमका मिले ना एक चवन्नी। अमन सेत मेत के पाई के उखाड़ के लइ जाके धइ ले जइहैं। अब मजे से बैठ बैठ घर में कतर कतर कटिहैं। चुरई भूज के, अपन छौंक भूज के खात जइहें सब जनी गटर गटर। जो बोए बैठाए बा, अपन खून पसीना लगाए बा, वहू के बारे में सोचे के चाही। आ खाहिन के रहा तो मांग लिहे होतू हमका दुई ठी, हम ना देई तो हमारा बेजा। अरे हम वैसे सबका दई देई थे जौन हमरे खेत में रहा था सीजन का चीज, कि बहिनी हो लई जा, हमरे भाई बा तोहरा सब खाई लेत जा। हमार चोरी और डकैती डारे कवन काम बा केका? हाँ जिज्जी, खैर बतिया सही कहत हऊ बहिनी, तू कुल चीजिए दिए थू जवन तोहरे होत है। हाँ तो।